अच्छा, ये बताओ मुस्कान। हाँ। जैसे ना भाई, सही में तू लड़की होते तो का हमसे बियाह कर लेते? I hate you. कहो रमेश, रमेश। कहो, कहाँ? कुछ ना, हगे जात रहे। पहले जा देखा यार, व्यापारी आया बा का? बताया जा, 40,000 खाले भैंस ना बिचाए। हगऊ ना मिले लागत है यार। टाइम ना मिले, अब तू हगबे लोरेन में, जा देखा। हाँ यार। कसो वर्मा जी, कहाँ चला गए? 40,000 खाले भैंस ना बिचाई, ले खोले ना, निकल ले अपने रास्ते, समझे? अकल के आन्हर है का रे, तोका हम व्यापारी लागत ही? पहले कान टोवा कर त कौआ हड़ावा कर। पागल है का ई एकदम ही? हड़ा! धा तोरी कौआ के। हड़ा! रमेश कहाँ, बताओ ना भाई, बहुत मूड ना खराब किया हमारा। कहाँ रमेश? बहुत बिजी हैं, पिछोरो बैठा बाटेन। का रे, कब उनके बिजली मार दी, जौन पिछोरवा ऐंठा हवे। जा देखा। या बाटेन। जय राम। जय राम। का यार, तू तिवारी के पिछवारे बैठा, हम तोका यार हेरे चला गए सोमई के पिछवारे। तू यार कैसे लौट के चला आया यार? काहे, का भा? अरे यार, उनके पिछवारे आज तक जे गा है ना, हाँ। सब उल्टे केस में फंसा है, लौट के ना आया है। ई बात है भाई। अच्छा, तू हिंदू भाई बोलावत रहा का? और का? हम कही यार, उ महमूद भाई आए हैं भैंस खरीदे। भैंस नाहीं कहबे भाई, पड़िया खरीदे आई यार। का करत है यार तू? तोहरे यार रतौंधी पकड़त का? नाहीं तो। तोका देखात नाहीं, हम कुर्सी पे बैठा ही। अब कैसे बहुत परेशान लागत है तोका, तो ऐसे देख के लागत है जैसे कौनो सपना देखो, हम सपने में भाग गए होई। हाँ यार, यही बिना तो आया ही। बतावा। यही बताई? नाहीं चली सोमई पिछवारे? नाहीं सोमई पिछवारे नाहीं यार, चकाचौंधी लागत, यही बिना कहत है हमूर चली आवा। चलते ना। आवा ही है, अपना बैठा छारे, आवा। का भा, यही बतावा। हाँ यार, बतावत ही। तोहरे बारे में यार आज हम सपना देखे यार, भाई से का बताई हम। जौन देखे है उहे बतावा ना। हाँ, उहे बतावत ही। यार आज देखे सपने में तोहरे किहाँ जाना हेलीकॉप्टर लैंड करत रहा, लैंड करत रहा है। हाँ। और जब उतरत रहा है, जौन तोहरे किहाँ कोठिया के बंसवा है, हाँ। उ वाला, जब उतरत है कोठिया के बंसवा में, जब ओकर पंखुड़िया लाग है, जब ऐसे नाचत रहा, इतनी देर में पंखा टूट गयो है यार ओकर। बक। हाँ। अबे कहाँ टूट गया? अबे तो हम सपने में ही। का भा आगे? आगे सुना, बतावत ही, तोहरे गौना वाले भैया मेहररुए, अरे माई का होइए, भागत जा गौना में। गदेलवो, "अरे मेरे बाबू रे," करे सब भैया गौना छोड़ छोड़ भाग गए दूरी। कबे जहाज हमरे घरे उतरत गया, हमरे गौना वाले काहे भाग गए? अरे यार, जवन बसवा कोठिया में ऐसन पंखवा लड़त गया, फर फर फर। का बे? आगे का हो बतावा? काहे मारे है? हमका ना मारे इतना तेज। अरे, जब जहाजी के पंखा यार अब अरझत गया तो का करी? आगे का हो बतावा? हाँ तो सुना, तोहरे गौना वाले एकदम आदंक की गए रहने यार। का भा फिर? का भा का? उ तो जौन तोहरे गौना किनी बुढ़ान यह का हो, किरपाले के माई। हाँ। उ तो जाए गौना वाले के बताए कि यार मुस्कान के घरे जहाज उतरत है। अबे मुस्कान अब बीच में के आई है कहाँ से? तू। हम मुस्कान ही? अबे सुना तो यार, सपनवा देखत है अबे हम। हाँ, का भा? का भा यार, ठोके लागत है हमेशा। जब देखत ही यार, जहाजिया पर से यार लेके निकलत हाँ बाकायदे सेब, मतलब पांच रकम का फल लेके निकलत हाँ, सोना, चांदी, कपड़ा, हुमे यहाँ ब्लाउज, सूट, सलवार लेके निकलत हाँ। एकर सब लेके जात कहाँ है? तोहार सगाई करे आवत हाँ। अबे का करे हमार सगाई करे आई, हम तो लड़का यही। अरे यार, सुनत पहले हमार बात। हाँ। सपनवा में देखे तू जान ले एकदम लड़की नाम मुस्कान तोहार। चाल एकदम नागिन जैसी, कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, ऐसे तोहार चाल रहा हा। ओकरे बाद भैया जब तू बोला जैसे सोग्गा का टोंट, भाई साहब का बोली रही तोहार। और जब तोहरे अगवा जौन चार पांटी बरवा ऐसे ना आ जात, ऐसे कह दिया ना, अरे राम मजाक ना करते, जितने कुंवारे हैं सब रंडुआ हो जात रहे हैं। ओकरे बाद भैया एक बार अगर आँख मार दे, जितनी खेती है पूरी राख हो जात रहा है। ये देखे भैया, अच्छा ये बताओ मुस्कान। हाँ। जैसे ना भाई सही में तू लड़की होते तो का हमसे बियाह कर लेते? I hate you. खाए कुछ ना, नहाए तड़के। आई ये लड़का में खराबी का है, कइला का हमसे नीक सुख कहाँ मिले? हमसे बियाह कर लेना। आपन शकल देखे या बानरे से। लड़की होई चार चार बॉयफ्रेंड रखे होई, समझे? तब तो तू पक्का छिनार होते हैं। हेलो भैया हरे और हमरे बहिनी हरे, ई आपके भाई सफाई कर्मी की नौकरी पा चुका है। चला समझावा, ऐसे भाषण देता है यार तू। ज्यादा जी बोला। तो भैया, ये वीडियो ना जो ना भाई आप सब देखे ना अच्छा लाग है भैया, अगर अच्छा लाग होए बाबू, दीदी, बहिनी, भौजी हरे, एका चैनल ओ लाइक कर दिया, ओकर बाद कमेंट कर देखिए प्यार से। और जे जे नया भा वीडियो न पे भैया चैनल सब्सक्राइब कर लिया यार। हमका पता लाग यार, हमारे यूपी में लमसम यार 27 करोड़ के आबादी है। अगर 8-10 करोड़ भाई अगर ले लिया तो भाई से बहुत जान ले, हम न जनी कहाँ पहुँच जाए, घर छोड़ के बाद जान ले। भैया आप सब ऐसे ना अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रहे अपने भाई के ऊपर। भैया हमारे एक दिन लमसम कॉमेडी ना तैयार हो पाता, और भैया दिन छोट हो, बहुत काम रहत है। और भैया जानता हम सब जाते हैं मेला देखे जगेसरगंज। विशेषरगंज। विशेषरगंज? और का? अच्छा, और हाँ भैया, वो जौन हमारे चैनलवा रहा है अखिलेश ब्लॉग कॉमेडी वाला। ब्लॉग वाला यार। हैं? Blog comedy. अच्छा, ढेर के जिन सिखावा करा, समझे? सब जाना था हम भैया रे, हम कैसे नहीं। चला बोला। आ यार, तू जौन बार रख ले यार बेटे, है ना यार। तो भैया, वो चैनलवा भैया दिखाए उखाए भैया सही होइए। वो झक दिखाएगा। तो यार ऐसे बोलत है, ओकर लइए एक दिखाए का दो दूरिन। भैया, वो चैनल सही होइए, ई वाला जौन रहा है, एकवा अखिलेश ब्लॉग मस्ती वाला ही नहीं पूरी है, खराब होइए, गए। गए वो। लेकिन भैया, यहू सही हो सकत भैया, लेकिन यहू बहुत खर्चा लागे, लेकिन हम एकर ना देखब। तो भैया, आप सब हमारे जौन वीडियो देखत हैं अखिलेश ब्लॉग कॉमेडी वाले, वो पे वीडियो पड़े अपने भाई के ऊपर प्यार दुलार सपोर्ट बनाए रखे, अपने भाई का आगे बढ़ावें। काका, देखा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। कट करा कैमरामैन। तू ही नहीं है का हो?